कौने घरे क है रे? मोर चाचा, छोड़ दे हमका। पहली बार आए चाचा मोर। हमहू आज पहली बार। आमे क खेती त भैया बड़ा निक बा। बड़ा कमजोर पेड़ सरवा देहे। बजरवा में गए, कहे कि भैया बहुत निक पेड़ कलमी बा, एक्को दाई ना सार फरत, हरियरे कुल बा। ए देखा करी नानी की जय हो धोती उठाए के। त सरवा हजरिया पेड़ बताए रहा है के भेलियहवा निकरत का? का बताई, पनिया भरे लेकिन केलवा सार झुराई जात। केहेन भैया हजरिया केरा है तो सारा देसीवा लमका केरा देखात बा। कहो कौनो सारे इंजनवा खोलत ना है। देख ली पंपा सेट तो। हो गवर्नर रडवा कहाँ चला सरवा? चला आज घरे लड़कन से पूछित है। अरे भैया, हम तो अपने लड़के से परेशान है सरवा। अरे, अरे का ससुर कहे कि देसिया इंजन बढ़िया चलत बनवा ना, तू लायक हाइब्रिडवा धई दे सरवा, चलुए न होए लागत बा। कुल ओ जंग लग, रुका बलाई शिव शंकर बीडीसी के। कह दी भैया कबाड़ा भाव में के लेके चला जा, लड़किया चाहे जवन करावे। अरे भैया, इतना बढ़िया पेड़ रहा, हमरे दादा खाएन, परदादा खाएन आम तोड़ के, हमार लड़किया खाए लीन सरवा झुराए के पता न कैसे सरवा टाड़ा लग गए, काय करी नानी के धोती उठाए के जय हो। ओ सरवा देवका लाग उजर का, रुका, रुका, अब्बा लाग बूटक छिड़की तोहरे गाड़ी में। लागत बा इहे दुई आमे क पेड़ कुछ सहारा दिखात बा भैया। एक, दो, तीन। ए महा त बढ़बन की है, और कौन गिनी? 15। अरे रे, बहुत तेज मैदान लागत का, दांत तेरी की। अरे का बताए सरवर, मैदान बहुत जोश लाग। चले यार, तनी आम खाए ले, आम खाए के मन करत बा खूब। ए, कहाँ रहे रे? तोका कब लागत ही आम तोरे ससुर, कहाँ रहे तू? ओए घर त रहे, बैठे रहे, हमरे मम्मी अबहिन ना देत रहे, चला यार आम खाए आई। सारे। कब तोका लागत ही? केकरे वाले ममवा खाबा? गोभी राम वाले में का तोड़िए, तनी दुखी हुई जाए। हाँ, खूब खुश होए के आम रखावत है ना, पहले उनके झंड होई जाए आम कुली। कुल झंड हो कई दे, चला। चढ़, चढ़, चढ़। जल्दी, जल्दी चढ़। जौन होए देख ले भाई, जाइए खुशी राम। सही कहत है। हाँ, चढ़। अरे माई हो। का भाई? अरे यार, माटा बहुत हने पर। सरऊ दुइये मिनट काम बाटे, चढ़त ना पावत है। भाई, हम पर ना चढ़ब, माटा बहुत हन, हम देखा छोटके वाले आम खा लेते, तोका बड़का खाए, कुछ जा खा। जब तू न जाबत, हम ही नु का करत, चला यही तोड़ गया है। और जल्दी का? बड़के, छोटके वाले तोड़ा भैया। हाँ, तोड़ा, ये तोड़िया। चढ़ ऊपरा, ऊपरा वाला तोड़। पकड़, पकड़ भैया, पहले पकड़। रुक। चल। छोड़ दे भैया, छोड़। छोड़ दे, हम चढ़िए। तोर आज। त बीने है? तोर, तोर। हाँ, ले। जल्दी तोर। ले, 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 लोक। कौनो हमरे बगिया में हला हैन का? बीने रहो। बीने रहो भैया। हम तोर, तोर गिरावत है। अच्छा बेटा। बीने रहो। बीन, बीन, बीन। हाँ। उतर अरे तोरी नानी की जय हो, धोती उठाए के। मोर जाने गलती होई है। कौने घरे खा रहे तोरी नानी? मोर चाचा, मोर चाचा, मोर चाचा, आय भाई, गलती होई, मोर चाचा। आ भाई। अरे, कौने घरे खा रहे? ऐसे गलती हो, हाँ? ऐसे गलती हो। कौने घरे खाए? मोर चाचा, आय भाई, अरे भाई, हाँ? छोड़ दे, मोर चाचा, छोड़ दे। मोर चाचा। कौने घरे खा रहे? मोर चाचा, गलती होई। अब नहीं आई, अब नहीं आई, भाई। कौने घरे खाते हैं? नहीं आई, चाचा। नहीं कहियो। चल तोरे बाप के लगे ससुर के नाती। अब नहीं मोर चाचा, गलती। कौने घरे गोड़े गिरते चाचा तोरे, गोड़े गिरते गलती। गोड़े गिरते। गलती मारा रे मोरी। कौने घरे खाए रे? मोर चाचा छोड़ दे हमका। पहली बार आए चाचा, मोर चाचा। हमहू आज पहली बार, पहली बार मारब ससुर। नाती कौने घरे खाए रे? कौने घरे खाए? जौन भौजी जलेबी छानते जा। कौन भौजी? कौन भौजी? रुक ससुर गमछा ले। कौन भौजी रे? कौन भौजी? अरे कौन तोर बाप ना रे भौजी ना जानते, कौन बा तोर बाप? पता ही ना हमरे बाप। चल ससुर सतई लड़किया हो आए हैं। चला, आज उन्हें बताइब, तू के बताइब, घबरा ना। वो फाइट मारब गाड़िया पे, तोरे समझ में आए आज। ई घर तोरे? नहीं चाचा, हमार घर। तब कौन है? अगवा, अगवा। ई वाला? अगवा, अगवा। अरे ससुर, कवन का? चल लिया, ले, चल जल्दी। ओह नो! बुला अपने बाप के। हाँ ससुर, बुला। बाबू, बुला। बाबू। ए सतई, सतई हो। के है चिल्लात बा? तू ससुर लड़किया हुआ है, तोहार लड़किया यहाँ मार कुल तोर खा ले जात बा। बुलाउते हैं ससुरवा अपने बाप के। ए बाबा, कहाँ है? बहुत मारे यार। मारे हैं ससुर, मारे है तो का? बुला अपने बाप के, बुला। पापा, कहाँ गया निकला? ए सतई, बुला अपने बाप, बुला अपने बाप के। पापा, हाँ यार, आज नहीं करबा। का भाई, किस रोवत है? हैं? ना मारे हैं खुशीराम हमका। के मारेस हो? का हो? का भाई, बताइए, का कू कू करत है? मारे पापा, बहुत मारे देते, इतना मारे, फोकल ओकल जुड़ी है हमार। का हो? अरे तोका ना पता, तोहार लड़किया आम तोरे देखता ना, उसकान के खेते में मर जाए कि अरे तो हम तोरे बराजू ऐसे मारिए लड़ी, फोकला ओकला छोड़ दे। लगा लो तो दो चार पेड़ आम, तोका ना समझ वाला लड़किया हमार सियान होत बा। अरे राजू, घरे आके ना गरमात है। और का? ओका इतने मेहनत से गोड़े सींचे पैदा करे, उतना बड़ा आम पेड़ करे ही, तो आ लड़के जाके तो लगाया। राजू, इतना मरते आके चिल्लाते हमारे घरे। अब भाई दोनों जने के मारब। मरबा? हाँ। हमरे घरे आके तू मरबा? हाँ, मारब। नुकसान करे मेरे लड़किया के। अरे तो राजू, नुकसान करबो के पैसा ला, डांड भरती बात खत्म करा। चार के ताके, चार ठेका में मार तोका दुगना पैसा देब। बोला, जो ना मौत तोरे हैं ससुर फिन होए। का होए? फिर हम ऐसन होए। अरे का होते, ऐसन लड़के फिर होए, मार देबा, खत्म हो जाए। राज फिर तो जिम्मेदार है, अपन लड़के संभाल, अपने खेते पेड़ लगा। का करे के जाते तोरे आम? पापा, हमरे वो टमाटर लड़के बा रहन, उहे कहे चढ़े के। तू तो पेल गया, टमाटर लड़कियों पेल गए। ना का यार, भाग ले। भाग ले सारे, तू ऐसे सबके साथे जाबे करबा? का भाई, सही से बता हमें। सही से बता, का भरा है? सारे तोहार बहुत कलाकारी सुनत है, पढ़े लिखे के बाय ना, घरे घरे गुंडई करबा। ना हो, टमाटर लड़की बा, प्याज उखाड़े हैं बनवा से, कचमुड़ा बनवत आई। अरे आम तोर कचमुड़े में खाई जाए। अरे तनी धीरे धीरे बोला, घरे आके तू इतना रोब से बोलते हैं राजू। राजू, लड़के पेले है, फोकला सोकला छूट के देखत है, यस मार जाते हैं। किस्मत अच्छा रहा, तोहार ना सुन ले हैं। नहीं, नहीं, बोकला नेर ले। चल सारे घर में बैठ, चल। सारे घर से निकल गया तो काट डारब तोहका हम। संभाल अपन लड़कियां, आज बाद बागी न जाए, नहीं तुहुक मार तो लड़कियों को मारब। हमें मरबा? हाँ, जवन कर हो कह लिया।